तेरी पायल करे झनकार दुल्हनिया धीरे चलो, तेरी पायल करे झनकार दुल्हनिया धीरे चलो। सास की सेवा दिल से करना, दिल से करना, हो दिल से करना, मिले खुशियों का ये ससुराल दुल्हनिया धीरे चलो, तेरी पायल करे झनकार दुल्हनिया धीरे चलो। अरे कहो मोटका, तोरे भैया के बिटिया के बियाहवा रहा, का भा, कब निकलत बाटू? सामान वामान लइके अइबे नाई करू बाटे कुछ, का लइके जाबू, का देबू, का हुआ, का देखिया सब जने? अरे अम्मा, अब्बे सजवा ले निकरब हम, पैसा कौड़ी दे देन बाटे कल्लू के पापा कहिया कि जाए खरीद ला अपन साड़ी वाड़ी जौन दिए हुए खोए, अपन डेस्क सेक, कूलर, पंखा, फ्रिज, जौन मर्जी कहे तौन। ओकरे बाद अब्बे संझा ले निकलित बाटन। अरे जिज्जी, तो सथवा तुहू का तो जाए के रहा, तू नाई जानत बाटू कल्लू भैया का आदतिया कौन मेर के बाटे। जातू आपन लइके 2 घंटा में यहाँ निकल जातू, चली जातू। अब्बे कहूँ यार वहाँ जी हैं, वो देखो लइके आवत है सामान कि ना लइके आवत है, तोहार बियाह है रह जाए के। नाई रे छोटकी, ऐसन बात नाई बाटे। मने कौनो सामान वामान लावे खातिर भेजब तो यही में थोड़ी ना काम करी हम। उनके अंदर इतना समझ बाटे, इतना बुद्धि भगवान दिए बाटे कि कौन काम कौने काम में खातिर रहत है। अरे ए बड़की अम्मा, ए जाए कहिया उहे देखो, बड़के पापा कहिया समझाए लियो, नाई तो अब्बे ही समझ लियो ना घर के रहिए ना घाट के रहिए, जौने चीजी के चक्कर पाल लिए हुए, जौने चीजी के आदत उन्हें लाग गए बाटे ना, समझ लियो अच्छे अच्छे बिलाई गए बाटे, तो ये कौने खेते कहिया मुरई हुए। अरे का भय है रे भैया, बतइबे कुछ? ते खाली खाली ऐसे बकबे करबे, कुछ बोलतो? जानत नाई बाटी अम्मा, आईपीएल चलत बाटे और उन्हें ड्रीम इलेवन लगाए के करोड़पति बने के बाटे। अच्छे अच्छे ड्रीम इलेवन लगाए लगाए कहिया करोड़पति से ना रंकपति बन के बाटे और नहीं कहिया बाकी बाटे। और पैसा वैसा तो दिहु रहा आज, लई जाए के उहे पैसा अकाउंट में डलवाए के बैठा वहीं आमे के पेड़े के नीचे ही ड्रीम इलेवन लगावत है खाली खाल। कहा था आज हम करोड़पति बनबे। अरे केहू करोड़पति नाई बनवन पाए बाटे, इनके बस के बात बाटे करोड़पति बने? समझाओ, समझाओ उन्हें, नहीं तो खेत बाड़ी बेच के हैं एक दिन में करोड़पति बनी है, बन रही है। अरे भैया, हम जान नाई पाए बाटे, समझ नाई पाए बाटे, तनी सा थोड़े अच्छे से हमें समझाइबे, थोड़े कहिया बढ़िया बताओ, का बतावा चाहते, का होई ड्रीम इलेवन, का करोड़पति, हम समझ नाई पाए बा कुछ। देख अम्मा, जैसे कौनो मैच आवत है इंडिया के, भारत के, ऑस्ट्रेलिया के, वैसे आईपीएल चलत बाटे अपने भारत में यहाँ, तो मैच लागत है। जैसे कि तू टीम बनायो और पैसा लगायो, 60 रुपया पैसा लगायो, तहार टीम सबसे बढ़िया निकल गए, तो तू 2-3 करोड़ रुपया पैबो। और इतना आसान नाई रहत है, 150-150 करोड़ लोग लगावत हैं, एक्के आदमी नाई लगावते, 150-150 करोड़ लोग लगावत हैं। तो उतने बीचे में यहाँ जीतब मुश्किल हो सके, कंपनियां जीत के रख लियत हुए, आपन ना देत हो पैसा ये लोग के। तो यह चीजी के लत लाग गए हैं उन्हें, उन्हें समझाई लियो, नाई अच्छे अच्छे राजा रंक बिलाई गए हैं यह चीजी में यहाँ, करोड़पति बने के चक्कर में यहाँ। कुछ ना हो जाए वाला बाटे, एक बात एका समझ लियो। बुलाओ, बुलाओ उन्हें फोन कई के तुम। का बताई, हमार जीव कचुआए के रख दिए बाटे एकदम से ना, ना हमें जिए दिए सुकूने, ना हमें मरे दिए सुकूने। मने बताओ, पैसा कौड़ी उन्हें दिहन ना, हम जाए के यहाँ सर सामान लावे खत्ती, भैया के बिटिया के हमरे बियाह पड़ा बाटे, आज जाए के यहाँ सोचे नहन, और वो बैठा जुआ खेलत बाटे, सट्टा लगावत है। अरे अम्मा, तू समझ लियो, आज हमसे बुरा केहू नहीं, उन्हें आई है जो घर उन्हें कचरा भी आई मेर गई, कहे लगे उनके समझ में नहीं आई। जो उनके करोड़पति बने के सपना है ना, करोड़पति बने के सपना 2 मिनट में चूर चूर ना होई गए, तो लगे हमार नाव नहीं मोटका। एक बात का ध्यान रख लो, कितना जो है कहीं हम पैसा कौड़ी बचा रहे हैं कि हाँ बियाह पड़त बाटे बिटिया कहिया हमरे भैया के, तो अपन कामे आई, लेकिन तब ना। हे ललिता, ललिता, तनी सा लगाओ छोटकी फोनवा तो, देख कहाँ बाटे वो, कहाँ बाटे, बुलाओ घर आवे तनी, दहिजरा पुतवा एकदम से ना जीव कच्चा कई दिया बाटे ई। हेलो भैया, कहाँ बाटे हो? तनी सा जल्दी अउते, यह जिज्जी घरा बुलावत रही, बहुत जरूरी काम बाटे, इमरजेंसी आई गए बा। अरे का हुआ, तोहरे सब एकदम से ना परेशान किहे रहत बाटे हो, मने कौनो कामे से ना बाहरे निकला रहन, आइत बा थोड़े देर में, रुको। अरे भैया, बड़की जिज्जी गुस्सान बाटी, जल्दी जल्दी चला आओ, नाई तो अब्बे अगर जो उनके पारा गरम भई बा ना, तो वही लगे गाँव में यहाँ गल्ली ना पैबो भागे खत्ती तू, एका जान ले हो। भैया रुको, नास भई आई गेन 5 मिनट में यहाँ, कौनो आंधी तूफान तो है नहीं जाबे कि उड़ के आके पहुँच जाई। अब रुको, पहुँचित बाटन 5 मिनट में यहाँ। अरे का भा भाई, का भा, तोहरे सब काहे इतना चिल्लात बाटे हो? एकदम से ना जीव खाई लियो, मार कहीं मूड खराब होई गया बाटे, सबरे वैसना, एका जान लियो। गुस्सान नाई ही कल्लू बप्पा, हम गुस्सान नाई बाटे। तोहका सुबरवा हम पैसा देहन ना, कुछ सामान लावे खातिर, साड़ी, चुड़िया, तरकी और जौन कुछ भी दिए दावे को सामान लावे खातिर। सामानवा कहाँ बाटे? और सामानवा नाई लावे तो पैसवा कहाँ बाटे? एक चीज हमें चाहे जौन चीज लाए के हमें तू दे दियो, ओकरे बाद नाई तो फिर ओकरे बाद हमरे सामने से हट जाओ तू। अरे यार कलुआ के अम्मा, हम तुहसे का बताई, पैसवा यही पिछवा वाले जेबिया में रखे रहेन हम, और कहूँ गिर गए बाटे। कैसे गिरा, कौने मेर से गिरा, कौनो निकार उकार लिहिस, हमें पता नाहीं चला। काव कही, हमरे टेंशन का मारा एकदम से समझ लो सुबह में से ना हम कुछ खाएन पिएन नाहीं बाटे, घरे नाहीं आवत रहेन हम। ई तो फोन ना किहे वो छोटकी तो हम अबही ना आवतेन। पैसवा गिर गया बाटे कि जुआ खेल लिहो बाटे तू? एका बताओ तनी तो हमें, तू जुआ खेले बाटे ना, और हमें तू पाठ पढ़ावत बाटे, पैसवा गिर गया बाटे। अरे काहे, काहे हमार जिंदगिया बर्बाद करे पे एकदम से ना लपटियान बाटे तू? एका बताओ, हमें चूस लेबो तू ऊपर ऊपर से ना तब मैं छोड़बो तू? आय, कहूँ जातो वातो ना कमाए, खाली खाल जवन बचाए बचाए रखी बाट रही थे, वहू महिया अपन छेद लगाए रहा था। देखो, हमरे ऊपर फालतू में है इल्जाम न लगाओ, एका जान भर ले लियो, नाहीं तो हमसे बुरा के होई वही नाहीं। अरे जुआ का होत हमें पता नहीं बाटे, कहत बाटे कि जुआ हम खेलत रहेन। आय, जुआ कवन चीज होत, का होत जुआ? फालतू में तोहरे ऊपर इल्जाम नहीं लगाई बाटे हम। ई जवन तहार करोड़पति बने का सपना है ना, ई 2 मिनट में यह सपना तहार अब हम दूर कर देबे। यहाँ से चली आए तो एका जान लियो खाली खालतू, नहीं चुपचाप मार के है जाए के है सामनवा लेके आओ, जवन जवन सामनवा हम कह रहे हैं तुमसे, अगर जो का ना आए अब आधा घंटा में यहाँ, तो तू जाने तहार काम जानी। अरे यार, जब पैसवा गिर के बाटे या कौनो चोराए लीस बाटे, तो कहाँ से ना हम धरती मा से चीर के या कि आसमान मा से लोक के लेके आइबा हम? एका बताओ, जवन बात रहा तवन साफ साफ बताए दिन बाटे। दुकनिया वाला कहूँ ना, हमार बुढ़ऊ नाहीं लागत है कि हमें फ्री में यहाँ सामान दे दिए हैं, पैसा मांगत है वो, पैसा जवन देहु रहा तवन गिर के बाटे। अरे भैया, पैसवा गिर गया बाटे कि करोड़पति बने का सपना देखत हो कि 1 करोड़ रुपया जीत जाबे, वही में यहाँ सट्टा खेल के आए बाटे, जुआ खेल के आए बाटे, कहत बाटे पैसवा गिर गया बाटे। देख लियो कलो गप्पा, हम बताई बाटे ना, हम ढेर देर बर्दाश्त नहीं कर पाए, हमार उठ जाई हाथ तोहरे ऊपर, एका जान भर ले लियो। और हाथ उठ गए तो गाँव जवार वाले ये कहिया हो देखो, मेहरारू होई का मर्द के ऊपर हाथ उठाई बाटे। तो राई चुपचाप मार के आई, जाए के जवन सामानवा कहन बाटे तवन ले आओ। तू चाहे करोड़पति बनो, चाहे आईपीएल मैच खेलो, चाहे ड्रीम इलेवन खेलो, जवन तहार जेरा कहे तवन तू खेलो, लेकिन जवन सामानवा हम कहे बाटे, उ सामानवा हमरे लगा पहुँचे के चाही बस। अरे हाँ, हम खेलत रहेन ड्रीम इलेवन और बना चाही त करोड़पति। समझ पाई बाटे, तोहर इतना हिम्मत होई गा बाटे कि तू हमरे ऊपर हाथ उठैबू? आ उठाओ हथवा, देखो, 2 मिनट में ही अब ना पता चल जाए तुम्हें कल्लू का चीज है कि निरहू का चीज है, तो वही लागे कहो तुम। तो रुको, रुको, तू यस माने वाला नहीं हो, जब तक कुछ पाए वाए नहीं जाबो ना, तब तक सुझाबो नहीं तू। अम्मा हो बीचे में तू आई ना बोली भर लेना, कुछ नहीं जान जाए लगे, तू पाई जाबो आज। बताओ, बताओ, अब तू बताओ, बहुत ज्यादा तोहरे चर्बी है गया बाटे तू, बहुत बड़का जुआ खेले वाला बना हो, करोड़पति बने बाटे है। मने बताओ, 1000 रुपया दिन में कमा नहीं सकत है यार? बताओ, सपना में देखत है करोड़पति हम बन जावे। चुपचाप मार के जौन सामानवा कहन बाटे जाके लेके आओ, नहीं तो अब्बा भैला के उठा के ही पटकब जौन मेर गई, तो लगे तहार। देख लियो मोटका, तू हमरे ऊपर हाथ उठाए के बहुत बड़ा गलती कइ दिहु बाटे। तुहें हमरे ऊपर हाथ नाहीं उठावे के रहा। मने बताओ, कहाँ समय वाला बाटे, एक ठो मेहरारू एक ठो मर्द के ऊपर हाथ उठाए दिहिस बाटे। आय, अम्मा तहूँ खड़ी होके देखत बाटे तो कुछ बोल नाहीं सकत है, कुछ कह नाहीं सकत बाटे। आय, का करी भैया, तहार करतूतिये, तहार चलनवे ओहे मेर बाटे कि हम कुछ बोल नाहीं पाइत बा। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग का कैसा लगा, कमेंट करके बतावा जाई। चैनल का सब्सक्राइब करे के ना भूला जाई, साइड में जो बेल आइकन घंटी हुई, वो के प्रेस कर दिया जाई, ताकि अगला वीडियो डाले के आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।